धान पीटे का भी धरा है, हम जवनिया रहे, घूमे जो तो पैसा मांगे, धनवा पीट ले, नहीं, नहीं, भौजी भी जानी है, पीट ले, जाई कह दी कि पैसवा दे भौजी, धनवा पीट जाए। एक दिन जाए हम, जैसे ही खेत में धनवा वहीं वो समैया निकल जाए। देखा, इतना पीटे पड़त है, वही मेला सेला बीत जाए, हम जात ही। जाई जल्दी, जल्दी, मेला वेला बीत जाए वहीं। ताला दइ दी, नहीं भाई, कुछ हेराइ जाए भैया, धान वान ढेर पीटी, यही तो भर और लग जाए। अरे भैया, हमार तलवा हेराइ गया का? चल, रह दिया, तनी देर में भाई लौट के आवत है, जल्दी से मेला देख के जल्दी से लौट के आवत है। देख, तलवा हेराइ जाए, देखी, काजनी का करती है, सब। काट लेवा जा बहिनी मोरी धान जल्दी जल्दी, आज मेला या। मेला तो बाटे, मेलवा चले के है। हाँ, अब मेलवा घरा लगता हुई है। वही अब धनवा पाक गया है सब। अब धान काटा जाए कि मेला जावा जाए, समझ नहीं आवत है। चला कुछ देर काट लेवा जाए, वहीं चले हुए सब होता है ना। काट ली जल्दी जल्दी से। इहो तो जरूरी है करब। अब तो का हियाँ बैठा है, तो धान नहीं काट सकत है हियाँ आइके? दरतिये नहीं, अब का काटी? तो का हियाँ, का करे हियाँ आया है? दरतिये अरे नहीं चला आए, हम कहे चल जाए। ये पेड़ पकड़ के बैठा आया है? दरतिया हाथ तो कटबे करी। दराती लेके आए हो क्या? जल्दी, जल्दी। जात है, जात है। धान लागत है, काट हाँ, हाँ, बहुत है बहिनी मोरी, काट ले जल्दी, जल्दी। हाँ, संझा हो गया, मेला जाए। मेला चले के है। मेला में का का खरीदा जाए? हाँ, हो, ये तो हम सोचत है, मेलवा में आज बहुत चीज मिले। जौन अच्छा लागे ले लिए। चल ठीक है। ये काट लेवा जात। काजनी का करती हैं भौजी हमरे, काजनी कब के गए हैं, इनके कुछ समझ में नहीं। सवेरे गए हैं, कहीं मेलवा कहीं लौट जाओ, ये अबे तक का जौन लौट के आए नहीं, हम लखत, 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 लखत थक जात रही। अरे राम हो, तोहका सब जनी हम कहत रहे सबेरन से कि मेला भौजी देखे पैसा दइ दू। सुनू ना, सब मेला देखे जात हैं, तैयार हैं। तो कहाँ तो गिर गिर पड़ती है? तो का करिए, वही सब चला गई हैं। अरे तो धनमा का जोर पीटे घास पीटू खल्दी आए खेतवा गिर पड़ी। धनमा पीट के आवत ही। का जाने पीटे है, धान के तोका पैसा देर भया है। इतना तेज तेज लागत है, कितना मोट मोट तू मेड़वा बांधे रहा तू, धनवा के लाग गवा हमरे। खाना भाई जान नाई खाए पाऊ तो बतावत यह मोट मेड़वा का हमके अब गुड़े जलेबी खावे हुए हमका अच्छी लागत है। बह जात पानी, ये बतावत यह झुराई जात, सब धान झुराई जा है, और कहत यह कि तू हमका मेला देखे पैसा दे बस। सब जनी जो ना पैसा पेटी में धइ धइ, ताला मार मार आए हैं खेते में बैठी यहाँ। पैसा इतना नहीं कहू बहाता है कि तोका पैसा लेके बैठा रहा मेला देखे क्या। सबेरे अबे देखा था हियाँ लड़का उपवास करता है, तोका मेला आइ गया है, मेला देखे पैसा दे, पैसा दे। तू हरदम हर मेला के ये दुख है सुनावत हुआ, आज मेरे को सुनब ना, आज 500 रुपया लेबे हम, तबे मेला जाबे बस। अरे 500 रुपया लेबू तोका हम 1000 रुपया दे, पैसा कहाँ दे तोका हेरान है। हमका जल्दी से दे मेला देखे, सब तैयार हैं। उ छोटकई भौजी तू 300 द्या। अबे बोल इनके ना निकरे मन से, तू ले चली आया खेते में और दे ना पावत यहाँ कि पैसा दे दी जाए जल्दी, हम धान पीट के इतनी देर से लखत आई घरी। और चला हमका जल्दी से पैसा दिया, कहाँ धरे आज जाई ले ली का? लग गया तो भैया धान काट के जाओ नहीं तो मांगा। भैया तो हमरा चिंधी चोर हाँ, वो तो ना देंगे। तू चला नैहर में बिदाई उदाई पाए हुआ दई दिया, उहे हम लग जाई। तो ओकर देख बिदाई के हम का देखे, माँ का देला का देखे दी, बतावा। तो तोरे भैया उन्हें से मांगा, उन्हें देंगे, कमाई भैया से मांगा, कह देंगे है बस। दे इतना, हम एको काम अब करब ना। जौन कहा तू खाना बनाए रहू आउ तो, अब घुराबू, खाना ना बनाई। चलो ठीक है, 300 रुपया लेबू। 300 रुपया दे दे बस। चलो ठीक है, दे दे। चल भाई, तो कर देबो, हमरे सखी, अरे तैयार यहाँ जात यहाँ। अरे भैया, घर चलो, तब दे। घर तू आज जाबे न करबू, ये कहत रहबू देब देब कैसे। जल्दी चला। अगर 300 रुपया होए तब हम मेला जाब, नहीं आज मेला जाब ना, बता देते हैं। आ भैया, मान ला ना 300 रुपया होए। तू बड़कई भौजी हो, तू 500 रुपया दे दी। 300 मांगत या हुआ, उन्हों रूल खोल देंगे, 300 दे के दे दे हो। नहीं तो फिर हम 500 लेंगे, कहाँ पाऊ हम दे? चलो ठीक है ना। हाँ, लखत यहाँ दे, 300 ले ले, 500 पेटी में तैयार तैयार सब रुपया धरे जात हूँ और एक दिन मेला देखे के मांगी थे तो निकरत नहीं एको जनी से। नहीं, मतलब तू अब ऐसे मनबू ना, पैसा देबू ना, बहुत दिन भी तोर यहाँ एक जान लिया। अब हम ना, हम अतियावे न देब, अब हम नहीं बैठ जाए। अब पहले पैसा देबू तो हम नहीं जाब। हम क्यों ना अतियावे देब, हमका पैसा चाहिए। जा मांग ले उनकी अबे। उनकी ना मांग। अरे भैया जा मांगा तुम। मलकिन तू, हम तो उसी मांगे, भैया से ना मांगे। भौजी, 300 लाइ दे जल्दी, अतियावे दे, हम अतियावे न दे, बता देते हैं, आज हमका पैसा मिल जाए तब हम जाबे मेला, आज नहीं तो फिर हम एको धान नहीं। ता दे पैसा दे जाबे कि नहीं तू सभी? नहीं, ना दे पैसा। ना देबे? नहीं। जाते ही हम अपने माई से पैसा मांग लेब, चली जाब। माई, तोहरा माई के पास वही निकाल देंगे, जा। जात ही, अब जौन जौन खरीद के लाओ, एको चीज हमार खाऊ जिन। ना, ना खाब, जा। जब देखा तब ना संझा, हर त्योहार। संझा के धरे रहबा, रात में उठ के खा लेबू, बतावत या कि ना खाब, ना खाब। हे, हर त्योहार के दशहरा नौटंकी करत ही। हाँ, नौटंकी करत ही। वो माई भरोसे रात सोचत नहीं, जाते ही माई से बताए देबे। जाते ही माई से बता दे, माई से ले ली। घर जाइए। जाते ही माई से हम पैसा वैसा ले लेबे, जाबे मेला रहू। एको गदेलन के तोरे जौन 20 ठे पैदा किया ना, एको जलेबी न देबे, खरीद के लाउब जात ही। हाँ, ऐसे ललचई हैं, जा। और तू सब जनी के न देबे, जात ही अब माई से, जात ही, मरे, हम जात ही। ए माई, हाँ। तू हियाँ खरर खरर केहे बाटू, मैं वहाँ खेते में हम गए हैं पैसा मांगे, कहीं धान पीट लू तो का मेला देखे के पैसा देबे। और एको पतोह तोहार मेला देखे के पैसा देत ना है, नौटंकी करती हैं, हुआँ गए तो। अरे हम तो देत न देती तो का करे, पतोहू से लड़े गऊ तू। तो कथा बरे इनका मलकिनिया बनाए यहाँ। कथा हम मलकिन बनाए नाही न बे उनका। वो करे खा जैसे हरवाह करत खात है, ऐसे वो करे खाए। तब जा, ये सब जनी सब धान काट के बेच लेती और हमका बतावा 500 रुपया मांगत ही, तेनहन के नहीं निकल। अरे चला हम देबे, वो न देइहें। चला जल्दी पेटी खोला, फिर हमका दे, सब तैयार है। बहुत जल्दी? हाँ, सब तैयार है, हम कब्बे से लखत है और तू सबसे वहाँ की खेते में केहू दुआर बाहर था, केहू काटा था, पैसा के ताई भाग के भौजी हरे हमरे आए यहाँ खेते में। का करे, पैसा देइहें तो खर्चा होए ना, कम न होए। ये बिना भाग आए। चला दे देत ही। जा जल्दी लेके आवा, हम जाई हम घरे। हाँ, लेके आवत है।